बियाह करे के पड़ी। ना करब। बियाह करे के पड़ी, नहीं तो बात बात गिरा दे। हम गए जो ना। भैया हो, चला बाबू बोला यहाँ। कथा का? लड़की देखे जाए क्या ना? हमका नाहीं जाए क्या लड़की उड़की देखे। काहे का? हमका साधु बने के है। अरे काहे का? जा तू अपन जा, दोनों जन देखा। फिर पूरा लकड़ी चीर के आया है? हाँ, जा लकड़ी चीर ले, जा। जाने बाबू बोलाए बाटे भैया, आवत हाँ। अच्छा, अच्छा। लेकिन वो तो जौन जौन बात कहत हा कि कौन बात कहत हा? कहत हा, शादी न करब, साधु बनबे हम। शादी न करब? हाँ, साधु बनवइया, बैराग लेवासा हाँ। ऐसे ससुरवा साधु बने? हाँ। सही जानी है बात, सारे कैसे बाबू बुलाओ, हाँ, कैसे अरे चलाओ भैया, बुलाओ क्या कैसे बाबू? कि आई है बाबू, हाँ, हाँ। तो तोहका तोड़ दई है, अही लागन चला। तो नहीं बाबू, यहीं सबकी तोड़ दिए गोड़ो हाथ। बाबू तोड़ दई है? हाँ, चला। एका धई दे। ये जीरावा। चला। हम कह दे यहाँ। हमका शादी वादी करे खाइए नहीं ने। का बा बाबू? का बा हो? ऐसी का कहत रहा? हमका शादी नहीं करे के है। तोहका शादी नहीं करे के है, सरऊ? हम शादी कई के का करब? अरे भगवान के राम नाम जपब कि हम जोटे शादी करब? का सारे, हाँ। तू शादी न करबे तो फिर हम का करब? हम का के फिर बुढ़ाई जा पूछे, तू शादी न करबे, के तोहका मिला है, बतावत है कि शादी जिन करा शादी होवा। हमका भगवान मिला, हम बैराग लेब। इनका भगवान चला मिला ना करिए, है। हमारे करा गया, हमारे। बियाह बेटवा कइ लिया, बियाह करे बहुत लाभ होत है। अरे बे का फिर बियाहवा कइ लेबे तो देखबे नहीं हमार का होए, हमरे जिंदगी का होए। हम ना करब। तू चला ना करिए, हम ना करा हाँ। हमारे। बियाह से कर दिया? नहीं, हाँ? नहीं। के तोहका मिला हो? हमका मिला है एक जने हमारे तोहका बियाह करे के पड़ी, बियाह करे के पड़ी। ना करब। बियाह करे के पड़ी, नहीं तो मार मार गिरा दी। हम गए जो ना, लड़की देखिए, लड़की सुधरी है बढ़िया। चाहे मारा, चाहे जौन करे, हम ना करब, जा। तो का करे, पैसा ही। हाँ, का करब, जा। का करबे? हम पैसा रहे, हम झूठ के पैसा। भले मारा हमका जो, हम साधु बनब। तो का बियाह करे के पड़े, साधु न बने। हाँ बाबू। हियाँ बताओ। का भा? अरे, ई देखा तोर भइवा। हाँ, हाँ। ई कहत हम बियाह न करब तो तुहू से कहत रहा गए रहा बोलावे। हाँ, कहन साधु बनबे। अब एका काज नहीं के मिल जाए के मतिया फेर दे है। अरे ना करिए तो हमरे करा दे का? ए, ससुरे नहीं के करा। कैसा है? हाँ। कहाँ करा दे दुनिया हम का का कहे? अरे जब साधु बनवासा हम जाए बनाए। अरे बड़कवा पड़ा रहा, छोटका एक बियाह कर दे, तू ससुराऊ गया। ए, उजरा, भाग जा, कहाँ बा? भाग ऐसे। अरे करा दे, हमारे कहा दे उनके। ए, का देखा, हम कहत है कि हमका दुनिया का कहे, भाग जा नहीं अब है भाई। बाबू हो। हाँ भैया। अगर ये सदिया ना करते तो हमारे सदिया करा दे। तोहरे सदिया करा दे? हाँ, चला लड़की देख लेवा जाए। इनकै शादी कराए दे, भगा सरऊ नहीं हम शादी कर, हमका दुनिया का कहे, भगा, भाग जा, इनकै शादी हम करा दे, जा भगा। करा दे तो जाए हट जा ना। हमारे सामने से कहत ही, नहीं हम मार दे। अच्छा, जब देखे चलत लिया चला। हाँ, तब लिया चला, तब लिया चला। ठीक। मेरे दुल्हनिया हाँ, हाँ। देखे लिया चला, जा भगा। ठीक है। बाबू हो, हम जाते पूजा करे। पूजा नहीं, तू ही रहा। तोका हम बताई एक बात, फिर समझ गया। बेटवा बियाहवा कइ लिया, जिन परेशान करा। अबे सबेरे से उठा है, हम लकड़ी चीर के आवत है, हमका पूजा उजा करे के हबे। हाँ तो खैर लकड़िया चीरे तो बढ़िया क्या? हाँ। अब पूजवा ये गड़बड़ करता है। यही घर ही ना पूजा करे के मौका दे, बियाहवा कइ लिया। हम बियाह ना करब बाबू, चाहे जौन कहबे। आकाश के अम्मा। हाँ। तै हियाँ आवत हो। आवत ही। हाँ, आवत हो, आवत हो, का बताई हम। एक से एक ससुर परेशानी सी पे आ जात है। आवा। बैठा। का भा? अरे भा का तोहार बेटवा जौन अकसवा है। हाँ, का कहत है? अरे हम सब चला गए लड़की देखे, देखी आई। अब कहत है कि चला सब तय होइ गया है, बर बारात के तैयारी करी, चला फिर शादी करी। हाँ। अरे सरवा जौना कहत है बाबू साधु हो। साधु होइहैं? हाँ, कहत है। हाँ। एका कबो जब तू ठीक कही, 2 साल पहले कहत रहा, हाँ। तो एका समझाऊ नहीं। समझाए तो बहुत। हाँ। हमका लाग के अइसन कहत हा, अब 2 साल बीत गया बा। अब हमका इतना विश्वासे ना आ रहा, होत रहा नहीं कि साधु बनिहैं। अब तू हमसे पहले नहीं बताऊ कि आकाशवा अइसन कहत है। हमका लड़के की बुद्धि आटे, बकत होइहैं अपने मर्जी से। जा। आ एन दाता गाड़ू साधु बनिहैं, साधु। जान तोहरे कहा मान ले, चाहे समझावत हो। तू साधु बनबे हो? हाँ अम्मा, हम साधु बनबे। अच्छा, साधु में का रखा है? साधु में बहुत कुछ है। बताएस कि साधु बना तू? अरे हमका एक जने बाबा मिले रहन, बहुत अच्छे तरह से ज्ञान देहे, हम साधु बनब। अच्छा, हमका शादी नहीं करे के है। ज्ञान देन, बूढ़ी बुढ़वा का खइहैं, का कैसे बनइहैं खइहैं, कैसे उनका बीते, एका ना बताए हैं। हमसे बताओ कि कहो खाना पीना हम सब कैसे बनाओ, कैसे बुढ़ाई दाई, ये हमका झेले क्या? सब दिन तोका से बने खियाई। और जौन दिन लड़किया देखे गया है, वो दिन तो हाँ कइले है, हम का मुँह देखाओ बनने का? तो बाबू के सम्मान बरे हम कइ लेन हा। हाँ। तो बाबू के सम्मान बरे तो कइ लिहा बेटवा, ठीक है, लेकिन अब ना चलब्या दुल्हा बन के और बियाह ना करब्या, फिर दुल्हन ना लेब्या, तब का होए हमार हाल? हम देखा वो दिन हमार दूसर मूड हन, हम कइ लेन बाबू, आज चाहे मारा दोनों जने, चाहे जौन, हम साधु बनब आज। तू साधु ना बनब्या, ना बनब्या, ना बनब्या, तोका हम मार मार गिरा दे। रहा दे, जाए दे, जब जिद्दियान है, अब का हम ना है, आज हमका मारा चाहे जौन करा तू। साधु बने, तू ऐसे बोलत यहाँ, तू जा घरे। कब्बे से कहत है साधु, का करबे लड़के के, मरबे? मार मार लेके हाथ पैर तोड़ दो, तू जा घरे। जा। हाँ, जा। जा, जा। नहीं, हम बनब आज, आज हम बनब। कैसे बन जा तू? नहीं। हमार नाक मीठा काट ले जा। हाँ, नहीं। कैसे बन गया? कहा जा इतना मारा तू हमका, हाँ। तो अच्छा, ई बताओ, ये तोका मिला है, बताओ, सारे हम देखी, नेस्त नाबूद करा है। के बताइस, कौन आ बाबा ससुर? नहीं, हमका एक जने मिले रहे रास्ता में, हम आवत रहे। के है एक जने, ओके मतलब ये कहा, हाथ हो। अरे, हमार गुरु है नो। अरे, गुरु ससुर। हाँ भैया। अरे भैया, तैयार का हो, तैयार तो रहबै भए है, तनी कुछ बात फंस गया है, आवा समझ लीन जाए, आवा तो हइये यहाँ, तो फिर हाँ, आवा, आवा भैया तो। जय राम जी की। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम, आवा, आवा भैया। अरे विकास, हाँ बाबू। ते पानी ला भैया, तो पानी एक लोटा लाते हैं, भैया आए हैं। ठीक है, आवत है। और बतावा, का हाल चाल है? भैया, हाल चाल तो सब ठीक है। अरे यार, हम तो गए दुल्हनिया देखे और सदिया बियहवा सब तय के रहा, सब लगन बान धरा लिया। और भैया, वहीं ती अकसवा का कानी के मिल गया, कहता हमका साधु मिल गया, हम तो भाई साधु। अरे यार, एकरे बारे में तो हम थोड़ बहुत जानत रहे, हम तो जानत रहे चौधरी साहब, तोहरिन वजह से के शादी तय करवावा गा। नहीं, जानत ही, जानत ही, वो तो हम सब ई जौन जानत। चार दिन सदुक्कड़ी के पीछे घूमत रहत है, एके शादी के दे के जीवन सफल होइ जाए, का मतलब है? ये सोच के हमहू तय करवाए हैं। अरे भैया, तू तय तो कराया, तो हाँ, हम मानत ही। हुजने यार, हाँ कह दे रहा, आज तो है लड़कवा अब कैसे पूछा, कहा है नहीं। आवत है पनिया लेके पूछा हमरे सारे कुछ से। समझे में नहीं आवत है। हाँ बाबू। हाँ, धरा, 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 धरा। हाँ, ले। सहूरदार, भैया पनिया पी लिया। यह है आइए। इनका देखा। बैठ जाओ। अब को हम कोनो मान सम्मान के चिंता है कि नहीं, पहले बतावा हमका। का भा हो? तू तो उन दिना हाँ कहे रहे, बात का भा है? ओ दिन हमका ज्ञान ना रहा न, रास्ता में हमका जोटे जे साधु मिलेन, कहें शादी बियाह का करबे, अपने भक्ति में मगन होइए, जोटे भगवान तोका अच्छे से मुक्ति आज तो हमहू सुनत है कि तू 2 साल से साथ भक्ति करब, कोनो बुराई तो होए ना, भक्ति करा, लेकिन हाँ भैया, और का? गृहस्थ जीवन में रहा तो जरूरी है। हाँ, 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 भक्ति करें। बियाह ना करे के है। ई का बात हो गई ना? वो देखा। कौन है नागा होगा साधु नहीं मिल गया रहे ना? नागा साधु ना हैं। सीताराम वाले हैं। अरे सीताराम वाले का यार, साधु संत बड़े बड़े ऋषि मुनि शादी अरे करे ना। कौनो भगैया साधु होए भैया, एके मतिया फेर दे यार, भाई समझौता नहीं, हम कहाँ जाई, हमका दुनिया का कहे राजू। हाँ, उहे तो हमहू सोचत रही कैसे का होए, अब हमरो मान सम्मान यार वहाँ जाए कहे यही, कल का कहिए तब। हाँ? मान जा बेटवा, ठीक कहता हाँ भैया। नहीं बिहान हम सब दोनों जने के एने, तो हर हाँ बाबू। कोई ना रहे। हाँ भैया। अच्छा, अगुआ साहब हैं का? हाँ, तो अगुआ साहब हैं। जय राम। आए, हम सब आवत जात हैं। आज बराते के दिन रहा, बरात लेके चलते हैं। लेकिन आज या देखा, सरऊ मुँह में करिखा लगाए दे हैं यहाँ। अबे माने नहीं। अरे कहाँ मानिस भैया, तो समझौता कइयान तोहरे, कहाँ मानत, तो बड़वार भाई आटे। अरे रहा दे, हमार करा दे बाबू। तोहार करा दी? हाँ, बतिया ला गोसाई से। अरे भैया, का कहत आई? अरे, एके दिमाग खराब होइ गया है, बतावा, एके करवा देबे, तोहार एक लड़किया ऐसे रह गया, एके करवा देबे शादी। अब तो फिर तो हमार पूरी नगिया कट जाए। अब बतावा। कैसा रे? देखे है, जेका पसंद करे है, उहे करे। अरे, हमार करा दे, फिर हम करवा दे बाबू। अरे यार, चुप रहते, तोहार करा दिया, तोहार करा दिया। लड़किया उ एका पसंद करे है उ लड़की, और तोहार करा दे, तू आया और हियाँ समस्या पड़ जाए। भाग जा, नहीं मार देब हम। कहो, करबे कि नहीं बतावा, हम कैली, तू ही बतावा फिर ना भैया। नहीं। ना करबे? नहीं। तो तैयार नहीं होता तो का करबे फिर? अब हुआँ कहू आया, देखा, देखू आया। ऐसा काम करा, अब समस्या देख के है कि न करिहैं भाई, जबरदस्ती तो शादी के नहीं जा सकत। हाँ। लेकिन अब हमका कबो बुलाया जिन, न तोहरे सपने हमका अगुवाई करे। हे भैया, सुन ले अगुआ भाई। ये शादी न करे, हमार घर ही लगे छोड़े। हमका जो जान पे तो भाई, तोहार मैटर आ, तोहार बाप पे पूत के मैटर आ, चाहे छोड़वावा, चाहे जोन करा। तू शादी न कर दे हो। हम शादी न करब, घर छोड़ के चला जाब। जा लगे जा भगा, घर छोड़ा मार, हाँ, जा। चला जाब, हम जाब। जा, लेकिन रहाई ना पउबे तू जिला मा। हम देखे वो सारे फगई साधु जौन तोका भरमाया है, समझा? हम चला जाते, जा। जा, भाग जा। तो हम तो बेटवा नहीं जा। तू हुआँ फोन कइ दिया, अपने आप नहकारा, हम नहकारे उकारे न जाब, समझा? अच्छा, तो इहो ठीक है भैया, हो फोनवा लगा दिया, हम ओसी आपन क्षमा मांग लेई। अब का बताई आज। हमारे यहाँ बेइज्जती करवा दे। हाँ, बेइज्जती तो होई है भैया, बेइज्जती तो होई है। समझा कि नहीं? अरे, बेइज्जती तो होई है, मुँह दिखावे लायक नहीं। ए सपूत नहीं ना, ए कुपूत जन्मा हा, ए मारे लोटिया धार कइ देहेन, इनका खियाए जियाए, आज यह हमका काम आवत हा। जा सारे, तू साधु होवा। हाँ शंभू जी, लीजिए, बात कीजिए भैया चौधरी से, थोड़ा इनकी समस्या है शायद। अब ले बात कइ ले भैया, हम कुछ नहीं जानते, आप आवे की बात हम ना कह पाऊ, ले बात कर। भैया चौधरी राम राम। भैया हो, अरे एक भैया समस्या पैदा होइ गए, बहुत संकट में पड़ गए भाई। हम आपसे क्षमा मांगे बिना फोन करे यही भैया। हाँ, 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 अब सुन ल्या, हमार बतिया सुन ल्या। लड़कवा सार हमार सदिया करे के तैयारे नहीं होता है। सार कहता है कि हम नहीं, हम बरतिया चलबे न करब, बियाहवा करबे न करब। अरे बहुत कुछ करे, चार छह 10 जने जुटेन, बहुत समझाएन, सार मानत नहीं है, तो भैया ऐसा करा। अब हमार तोहार फिर बाद में होए, जवन खर्चा पानी तू करे यहाँ या हम करे यही भैया, कब दाम लागे तो समझ ले भा, हमका क्षमा कर दे मोर भैया, अब हम बहुत दुखी यही। अच्छा भाई, धरत ही हम, जय राम।